हा, मैं निकला, टिंग टिंग टिंग, मैं निकला गड लेके, रास्ते पे एक मोड़ आया, हो दिल सब छोड़ आया। ए, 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 देख के चलो, हाँ, नहीं लाइसेंस बना है, समझो कि नहीं? हाँ, दबाए देबे ही निपुर जाबे। हमारा लाइसेंस बना है, केथा का? स्कूटर का, मोटरसाइकिल के? स्कूटर मोटरसाइकिल का नहीं, तब केथा के? मारब सिक्सर के छो गोली छाती में रे। अरे बाप रे, ई लगत बा गलत आदमी पंगा ले लिया। अरे कलुआ भगाओ रे, भगाओ, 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 नहीं मार देई इसे तरबूज की तरह भेजा फ्राई हो जाई। साला आंडू पांडू समझ रखे हैं, हैं? ए कलुआ भगाओ, भगाओ, बहुत खतरनाक बा। हाँ, हाँ, देखन में कम लागत बा, लेकिन बा बहुत खतरनाक। हाँ, उहे कहावत है, देखन में छोट लागत, घाव करत गंभीर। साला सबेरे सबेरे गलत आदमी से पंगा ले लिया। हाँ, दिन खराब ही जाई। बतावा, कल्लू अच्छा का बन गया, पूरी दुनिया गुंडा बन गया, गुंडा ही उतारू आएगी। बतावा। अरे कलुआ, कहूँ दुकान देखते सस्ती वाली, हाँ, रुकते तो चाह पानी पी लिए जात, तब चला जात। हाँ, अरे यार, चाह का नशा लग गवा बा। अरे आजकल दारू का कम, चाहे का ज्यादा नशेड़ी मिलत है। सही कहे, दरुइया से अच्छी बा चाहिए। लई आवा हो दुकानदार, दो ठे बढ़िया चाय मुँह पे मारा। अरे कलुआ, ऐसे जिन बोल। कल्हिया फूलपुर बजरिया में ऐसे एक मनई बोलेस कि मुँह पे मारा दुइ चाय, और जरता ही चहिया मार दिहेस। स्वरूप रानी में एक हफ्ता भर्ती भा रहन, प्लास्टिक का सर्जरी भा, तब जाके चेहरा बढ़िया भवा। अच्छा, तो कौनो बात नहीं। हाँ तो दुकानदार, मलाई मार के दुइ चाय दे। एक बात बतावा, चाहवा ठंडी रहे तो चले, हमहू रुपयवा के जगह पे कागज दे तो चले? अरे यार, ई कैसे चूतिया जैसा बात करता है? अपने दाई चूतिया जैसे, हाँ? मतलब कि हम पैसा असली देब, आ चाय ठंडा। हाँ, तो रुका, टाइम लगे 10 मिनट, समझा कि नहीं? अब बताओ, समोसा गरम है? अरे यार, देखात नाही बाटे का, भाप छोड़त बा, पहिने तो छान के निकाले है और छनात बाटे। ओके काका, चला, वहीं से हाईवे किनारे जौन ढाबा बा, बढ़िया रेस्टोरेंट लिखा बा, हाँ, वहीं में चला, नाश्ता पानी किया जाए। ई एक नंबर का सार हरामी इंसान बाटे। हाँ, ई बहा बा, ई बहा। देखत नहीं, बात करे के तरीका नहीं मालूम, दाढ़ी मोछ रखे के आवत हो एक रखिया। हाँ, तब का, चल। अरे सुखे काका, ई का ले लिहो? जानते नाई कल्लू, उ चाहवा वाला सार ढेर टेढ़ बोलत रहन। ए बरे हम उ गवा चाय बनावई और हम उठाए लिए समोसा सारे के। अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, चला खावा जाए। अरे दुकानदार, तनी पानी दहो। खाली पनिये चाही, कुछ और चाही? नाही, कुछ और नाही। ऐसा है, समोसा अंतई खरीदे हो, हाँ, अब पानी हमरे खिया। अच्छा ठीक है, ठीक है यार, ढेर गर्मी जिन देखावा। हाँ, एक ठो दुई कप चाय बनाओ बढ़िया से, एकदम मलाई मार के, गरमे गरम, तो इलायची उलायची डाल के। तोहरे यहाँ बैठे वाला कौनो व्यवस्था नहीं बा। 25 कुर्सी रहन प्लास्टिक के, तोहरे जैसा, हाँ, बेरोजगार मनई, बेहया मनई, हाँ, आके तोड़ तोड़ के खाली कइ देहन सब। ई का रे भैया, बौराई गए रहा का? तोहरन जैसा सब चूतिया मनई आए जाए बैठे, आ तोहरे में बस और का, हाँ, कुछ ले दे है ये ना। अच्छा, अच्छा, ठीक है, चाहवा थोड़ा जल्दी बनावा, अरे बैठे बैठे थोड़ा ठीक नहीं लागत बा, बैठे बरे कुछ बोलावा, मंगावा यार। अच्छा, अच्छा, ठीक है। अरे, सुनत है, टुटही, दू ठो कुर्सी लियाओ। ई का कहत ससुरा, टुटही कुर्सी लियाई? भैया, तू तो कहत रहे कि टूटी कुर्सी लियाओ, ई तो नीमन बा हो। अरे यार, तू एक नंबर का लंठई है का? हमरे छोटकी बिटिया का नाम बा टूटी, तो वही के बोले है कि टूटी दू ठिनी कुर्सी लियाओ। अरे साला, पहली बार ऐसा अजीब अजीब नाम सुने के पड़त बा। सुखे काका, अब रोआवा जिन, फुलगेनो कौनो नाव है, हाँ? दिल लाग गया और का, उहे हाल है, दिल लगी गधी ते परी भी क्या चीज है। का बा भैया, इनका छोटकऊ के, हाँ? प्यार में धोखा खाए आए का? जनते नाय भैया, ये धोखा खाए नाय पाए बाटेन। का करबा भैया, जमाना बहुत खराब बा। अरे भैया, जमाना के साथे साथे एहू बहुत खराब हैं। ऊ पूछे, "तू हमका बहुत प्यार करा था?" एन कहन, "हाँ।" ऊ इनसे पूछे कि हम मर जाब तो तू रोइबा? तेन कहन, "हाँ।" तो ऊ कहत, "रोइ के देखावा।" ए कहन, "पहले तू मर के देखावा।" बस, ऊ रिसियाई गई। इनका ऐसे थोड़ी बोले के चाही। तनई बतिया ना रही सुखे काका। वो कहेन, "हमरे हर सांस पे लड़कन मरत हिन।" कहे, "बढ़िया से कोलगेट मंजन करा करा।" तो इन करत हो, यहीं से तोहार मुँह बास मारा था, बढ़िया वाला क्लोजअप करा। एहमे हम कवन गलत कह दिया? भैया, एनहू में बहुत कमी बा। हाँ, एनहू तो जहरवा उगलत रहत है। उहे कवन अमृत उगलत रही? उनसे पूछे फुलगेना हो, हम अपने तोहरे के शादी ब्याहे के बात कब करी उनसे? कहीं जौने दिन उनके गोड़े में चप्पल ना रहे वह दिन। अच्छा, अच्छा नाई घंटा। सुनते ही खून झुराई गया शरीर के। गुस्सा तो बहुत आए, सोचा बस यही बात पे 112 पे मिस कॉल मार दे, लेकिन का बा, बैलेंस ही खत्म रहन। तब फिर सोचा कि बैलेंस डलवाए जाई, तो याद आई। इश्क के तकरार भा रहन, तो हमहिन पहले खीस बघारे रहे। इतना ही कुल ना, कुल गलतियाँ हमरउ रहन, चाउर बेच बेच के रिचार्ज करवाए रहे, अब पूरा रात बिजी आवे। अब पूछी, "कैसे बतियात है 12 12, 1 1 बजे रात तक?" तो कहा, "मौसी से बतियात ही।" बतावा, मौसी से इतनी रात तक केउ बतियात है? कुल वही के गलतियाँ नहीं रहन, इतना सब होइ गया, तबो हमरे गुस्सा नहीं आए। एक दिन हम उनसे कह दिया खुशी खुशी में कि चाँद तो रात के निकरत है, आज दिन में कैसे निकर गवा? तो वो कहा, "जानत है, उल्लू तो रात के निकरत है, दिन में कैसे निकरा?" बड़ा गजब बा भैया तोहरे साथे। अरे गुस्सा तबो नहीं आई। अच्छा, ओकर एक दाईं बर्थडे रहन, गए बड़े खुशी से, तो हमसे कोने में लइके जा, कहत, "कल्लू, एक बात कही?" हमके कहा, कहत, "सबके सामनवा कहत शरम आवत है।" कहा, "सब गाँव घर के हैं, बोला कौन शरम बा एहमे?" तो कहत, "हम तोहरे काने में बतउबै।" कहत, "तोहर सब लड़कियन के यही एक बीमारी रहत है। हाँ, बोला जौन बोले के हो।" तो कनवा में धीरे से कहत बा, "कल्लू, पिछवा से तोहर पैंटिया फाट बा।" सोच ला, भगवान कसम, इतना तेज गुस्सा है ना, वह समय केहू के अगर एक लात मार देइत ना, चार पाँच कोस लम्बे जाए के गिरत, यह समझ ला। अब पछताए का होत जब चिड़िया चुग गए खेत। तब का भा भैया, तू कुछ कहेउ नाहीं? ना, ना, कुछ नहीं कहे, बस सोझे चुप्पे चाप निकल लिहा दबे पाँव, पतली गली पकड़ के। काहे भैया, इतनी बड़ी गलती करे, यह बतिया बहुत पहले बताए दिए होते, इज्जत बच जाता है। हाँ? काहे से कि घरे वाले मना करे हैं, हाँ, बिल्कुल लई कि जमानत वमानत ना करवाओ। ई प्यार में एकदम अंधा होइ गया है भैया, प्यार में अंधा ना है, मोतियाबिंद होइ गवा बन के। जने और ऐसे कहे रहन, यही बतिया। का भवा? आज उनकर तेरही है और हमार लोग के पेशी वहीं जात गवा है। अच्छा, अब चाय देव, हाँ, दूसरे के बातें मजा लेव, बहुत मजा आवत तोहका। अरे नहीं भैया, ऐसे कोनो बात नहीं बा। तो चाय कम लस्सी ज्यादा लागत बा। का बा भैया, ठंडा बा का? यस, कौनो कमी हइये ना बा, जौन एहमे ना होए। और कहत हा कि ठंडी बा का? चाय में बिल्कुल मजा नहीं आए, पैसा 1 रुपया न मिले। पैसा, पैसा तो तोहार बाप देही। देखत है कलुआ, रुआब इनकर। देखत है कलुआ, धोवत है गिलास, अकड़ देखा इनकर केतना भारी बा। हम लोग के यही तो भूल है, हम खाली गिलासे नहीं, मनई धोई थे। का कहत है? खाली गिलसिया नहीं धोते? हाँ तब का, तोहरे जैसे लत्ता लहाड़ी आवत हिन, चाय पी लेथिन, पैसा तो देते नहीं। जब पैसा नहीं देते तो वही गिलास दिन भर यूज होत है। तो संझा के दुकान बंद होत है, तब वही लास्ट बार धोई थी और का। लई बीता सार। बहुत गजब। अच्छा भवा हम पिए नहीं, बगलिए अड़ाई दिए रहे। काहे कि जब आए हैं देखे ना, ये सारे एक हाथे से नाक पोछत बा, वही हाथे से समोसा बनावत, वही हाथे चाय बनावत रहन, तबे हम समझ गया रहे कि एक नंबर के लत्ता मनई आए। अरे यार, हम तो गए काम से, हम तो पी लिहा। अरे हौहारा मनई है तो का होबा, जहरवो मिल जाए फिर के तबो पी लेबा। चला अब जौन होई के तो होई गया।